ये सुनत है? हाँ। चला जा प्रधान के यहाँ। हाँ। उनका बुलाए लावा। ये सबे हैं चालाक, भाभियो चालाक हैं, ये सबे अपना लइ लेइहैं और हमें सबके कम कम पकड़ाए देइहैं। तू है सीधा, कुछ बोलबे न करबा, सोचबा भैया हैं, का बोली। ते नाते प्रधान रहिहैं, वो बड़ बड़कवा हैं और सही सही बंटवारा होए देइहैं, है ना? सही कहा तो। ना, मैं फोन करके बुलाए ले उनका। उनका हम प्रधान के बुलाए थे। हाँ। क्लाइमैक्स अभी बाकी है। हेलो, हाँ प्रधान पालागी, अरे हम बोलत ही, अरे हम कहे हमरे भैया का हमार बंटवारा हो जात बा ना, तो वह हमका का बा कि अपने भाई साहब के ऊपर थोड़ा भरोसा कम लागत है। हम सोचत रहे आप रहबत तनी देख ताक के कायदे से का कैसे बा, कम ज्यादा अपन देख के भाई समझ बूझ लेवा, बड़ा बड़कवा है। तो हम सोच रहे आप 2 मिनट बिना आ जाता, फाइनल करवा देता हमार बंटवारा। ठीक बा, आओ जल्दी आओ। आवत है? आवत है। हाँ, तब ठीक बा ना। भैया क्यों बुलाए है बंटवारा भैया? नहीं हो, हमार तोहार बंटवारा बा, भाई भाई के बंटवारा बा, तो दूसरे के बुलावे के कौन जरूरत बा? अरे जैसे कहबे हम वैसे मान लेबे। बात तो सही है। अच्छा। अरे प्रधान पालागी। भैया, भैया, श्री राम, श्री राम। जय श्री राम भैया। जय श्री राम भैया। बैठो। बैठे, बैठे प्रधान, बैठे। बड़े मौके पे आइए प्रधान जी, चला कोनो बात ना है, हमारे ये इनके भाई कड़ा के बंटवारा बा है, तब आप आइए, थोड़ा ध्यान दे, देख लिए, अच्छी बात बा है। अब अगर दोनों भाई आपस में राजी है तो तीसरके के बुलावे कोनो आवश्यकता ही नहीं है। नहीं प्रधान जी, ठीक बा, आपस में तो हम देखा, हम जौने हिसाब से भाईकड़ा कहिहैं, हम वही हिसाब से मान लेब, हमें कोनो टेंशन ना है, जाने। हमरे पास 5 बीघा जमीन बा, ठीक बा, तो 3 बीघा हम कहत है इन्हीं दे दे। हमरे एक लड़की बा, 2 बीघा हमें बहुत बा प्रधान जी। ठीक बा। समझत है? बाकी हमार कमाई धमाई है ये बा, हम चला लेब अपन। और सात रूम बा, तो सात रूम बा तो चार इन्हीं दे दे और तीन हमरे ओरी दे देबे, चले जवन बा प्रधान जी। हमारे ऐसन विचार बा। अब आपके का राय बा, आप बताओ जवन बा प्रधान जी। कहो, सुदामा जैसन भाई तू पाई गया है तो तू जवन बा हमें काहे बुलाई ले है? बात तो सही है। अरे ए भाई तो इस युग में मिलना दुर्लभ है। बात तो सही है। ऐसा भाई, सुदामा जैसा भाई कि सब कुछ न्यौछावर कर दिया आपको, फिर भी आप हमें बुला लिए। वो घरन के मेहरारून के चक्कर में सुन के, मेहरारू तोहार कहे होए कि प्रधान के बुलाई ले। आजकल तो यही चलत बा कि मेहरारू रच के चूड़ी ऐंठी, मनसेधू लोग टाइट हो जाइए कि नहीं, नहीं, भाई हमारा दुश्मन है, प्रधान हमारा हित है। अरे आपके बुलाए रहन का ये? भाई हमें फोन किहे रहन, कहन चला आवा, दोनों भाईन के बंटवारा बाटे, थोड़ा रहबत सही बा। यह देखे, बगैर समझ के बुद्धि के आदमी होते हैं। सामने हम प्रत्यक्षम किम प्रमाणम, सामने देखत है कि सुदामा जैसन भाई बैठा है। अरे भाई, हमसे कहे होतन प्रधान जी, तो हम 7 बीघा हुआ, सातों रूमवा इन्हीं दे दे, हम अपन बनाई ले फिर से। काहे कुल दे देबे? तोहरे देखी बिटिया बा भैया, वहू के बियाह गवन करे के बा, छठी नाथ के बिला जाई। अरे प्रधान जी, आज के युग में पैसा बाद में, पहले परिवार। बात सही है। अगर आपके पास परिवार है तो पैसा नवो रहे, एक दाईं तो चल जाए, लेकिन पैसा जेबा में बा, परिवार नाहीं है, कल कुछ हो जाए, पैसवा हमें लेके कतौ न जाए, परिवारे लेके दौड़ी है। तो ऐसे हमार का विचार बा, पहले परिवार, पैसा बाद में। लेकिन आज के युग में पहले पैसा, परिवार ज्यादा, जौन की सब बिखरा जाता है। बात तो सही है। आपकी सोच उच्च कोटि की सोच है मान्यवर। ये लड़कियां हैं, का समझिए, छोटवार हैं, छोटवारन के बुद्धि नाहीं हो, जनता ही है। भैया के हमरे बुद्धि सही बा। जब से वो मेहररुआ आई है ना, दिना भर काने में फुस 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 इनके करे रहत है। और ये सरऊ जौन बा, वही के सुनत है, कही है कि सुना, जौन जरूरी रहे, सब बात जरूरी ना, तो सब बात मेहररुआ ही सुने। लेकिन इनहू के मजबूरी कुछ तो होए, जौन मेहरारू के सुने के पड़त होए। सुनत है तब तो भोगत है ना, सुनत तो हमहू है, काम ना सुनत है मेहरारू का, लेकिन जहाँ सुने के वहीं सुने चाहे, हर जगह ना सुने चाहे। नहीं, आपके बात सही बा। अगर बंटवारा के बात रहा तो मेहरारू के बीच में ना लियावे के रहा, दोनों भाई बैठ के आपन सलट लेते हैं। हाँ। देखा बड़का भैया, हमका माफ कइ दे, हमका इतना ना पता रहा ऐसन फैसला उ करिहैं, हमें थोड़ा से कंफ्यूजन होइ रहा है। हम आज के बाद से मेहरारू के सुनबे न करबे और न तुही कौनो चीज के ऊ रखे। अब बंटवारा हम कैंसिल ही करते ही, बंटवारा होबे न करे। आप जैसे कहबे वैसे चले। अब या जब आपके सोच इतनी अच्छी बाटे, हम अपने मन में ना कई पाप पालत हई, तो भैया हमका माफ किहे, जौन कुछ होए, और हम थोड़ा से गलत रास्ता पे जात रहे, हमें ना आपके बारे में इतना उ रहा है, हमसे गलती होई भैया, माफ करा, जाए दे, बंटवारा ना हो। ऐसे प्रेम से रहबे त आगे चल के सब तोहार काम सही होए, जौन बात समझत है ना। पैसा कौड़ी, घर दुआर सब यहीं रह जाए, सब जाए अकेले। यसे भाई कड़ा आराम से रह, आराम से खा, मिलजुल के रहबे, सबसे बड़ी अच्छी चीज बा। बहुत अच्छी बात बा, बहुत अच्छा लगा हमें तोहार सब व्यवहार देख के। अब दोनों जने आपस में मिलजुल के रहे, छोटी छोटी बात हर जगह होत रहत है। चावल बीनत है तबो कंकड़ निकलत है, तो ओके न केयर की है। दोनों भाई आराम से रहा, हमें चलई दे। ना, नहीं, ठीक है प्रधान जी, हमरे तरफ से कौनो उ नाहीं बा। चल, अच्छा, जय श्री राम। जय श्री राम।